पास होइ गया है, या इंटर में अब नाम लिखाओ। अब जाते नानी के यहाँ घूमे, अब नानी के यहाँ से घूम के आउब, तो तोहरे बहन के चपुआ पार्टी देब राजा, चपुआ। चकना और दारू पार्टी हमरे तरफ से। अच्छा। ए भैया, ई काहे तू एक टायरवा उठाए के चलता हो? एक टायर बचा रहे, एक टायर तो हमार बचा रहे, उ घिस गया तो पिछला बचा रहे। ई बैगन, ई पूरा पगलन के गाँव बा का? हेलो मम्मी, ई कौने पगले के गाँव में भेज दे हऊ? एक मिला साइकिल के चक्का उठा के कह रहा था कि घिस जाए। का करी अब हम? अब केहू से घरौ नाहीं पूछ सकी, आसपास दिखाता नाहीं केहू। चला रखे तू आऊ। काय भैया नाचत है? आवा नाची तब बताई। ए भैया, काय नाचत है? तुके बताई, हमार नन्ना मरई वाला रहे। डॉक्टर कहेस कि किडनी दे दे। त हम सोचे लगे किडनिया कहाँ से आए, त हम कहा दा, लड़किन के पास दुई किडनी होत हैं, त हम एक अपन दे दे, तब उन नहीं जिए। और 13 दिन बाद 13 ही आए, 16 दिन बाद 16 ही आए। पूरी तो पूरी। नन्ना के मरे खुशी करता है, सारा पगलाई बा का? नचवावत है। हेलो मम्मी, ए कौने पगल एक गाँव में भेजे हो, एक मिला मर के बाय ओकर नना, उ कहत आए अब 13 ही मिले, एक ठी किडनी दान कर देस, कहत 13 ही 16 ही मिले, नाचत रहा पगला, पगला ही बाय अब। अब घर कैसे पूछी, पता नहीं चलता है सारा वहाँ घरे। एक तो जौन जंगल बा है सरवा। हट! कन्नी कहाँ भेज दे? हेलो मम्मी, हाँ, पहुँच गया है नानी के यहाँ, घरवा से मनोई बा है। ठीक बा। नना पाला ई। ई मारत कैसा, नानी पाला ई। आशीर्वाद बच्चा, आशीर्वाद। आवे में कोनो दिक्कत उक्कत नहीं बा ना? नहीं, नहीं, नना, नहीं। हाँ, बैठा, बैठा। ए, जा नाश्तवा पनिया लेके आ, तू मत खड़ी रह, जा। हाँ, बैठा, और हाल चाल ठीक बा? हाँ, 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 सब ठीक। पेपर से मैं पास हो गया। हाँ, हाँ। आगे का कर दो? ई लो मीठा पानी। ला बहने, पनिया पीला। ई का हो नना? ई चप्पल कतरी। ई का है? ई नींबू घास, जौन पी के अतड़ी पतड़ी साफ कर देता है। और चप्पल कतरी जनते हैं, 12 किलो, 12 किलो पौआ बाई। अबे हम अजीब आदमी है अंकल। अब का कही चचा? अरे बाप रे बाप, हम ता नाश्ता देख के तोय नना और चचा भूल जात है। अरे बहने, रस्तवा में कोनो दिक्कत उक्कत नहीं बा? नहीं, नहीं, एकदम नहीं। ता नाश्ता बड़ा अजीब बा। और रास्ता में के परेशान वरेशान नहीं करे? के करे? तहार नाम बताइ दिया ना, फुल्लू यादव। हाँ, देखत खौफ रहत है इतना। गुंडा हवई करे। अब जनते हैं, सोना वोना था, गोड़ छुए लगे, नाश्ता पानी तो अरे खियाए हुए। अरे जौन जौन पागल हैं तोरे गाँव में। अरे भाई, मेरे गाँव वाले पागल कहते हैं? तब का कही? पागल मत कह। तब का कही? उन्होंने इतना दिमागदार है। का कही ना? हाँ, ये सब छोड़ा। अब मतलब वो कब जाबा? कहाँ? घरे। जाब बा संझावा 5 बजे। संझा का करबा, रात हुई जाए ना जाबा। चला भाई चले, छोड़ चला जावे, उजरार बा, संझा हुई जाए, डेराई जाए, बताओ। यार सियार उआर रहबे सारे के ना जाबे यार, लिट्टी चोखा। अरे रहाई दे यार, रहाई दे। हाँ, गरीब आदमी है। तो आज न रुकी माने तू। अरे चला छोड़े आई। का करबे छोड़ के तू? अरे तो हमरे घरवा के राशनवा खतम करबे। का इरादा का माने हम खपवे आई तार इरादा? अरे नाही यार भाई ने। मामी कहाँ गई? मामी के कर बचा डलबे लइके। बियाह करा बताया नहीं। जनते हैं घरे में इतना काम भाई। सरवा ठंडी आई गो, अब देखत मामी बाने हैं अपने हाथे से। खूब प्यार करे सी मामी। अरे ऐसा मत बोला यार, कहाँ? ला तो भाई पूरा। नानी तो प्यार कइ चली गई, हमें नहीं करी। तोहे का करे कहीं है? सरवा हमार प्यार लई जाता। चला भैया, चला छोड़े आई। भैया तब कई में नमवा लिखाया? 12 पास हो गया, इंटर में नाम लिखाओ। हाँ, हाँ, ऐसे महू करे रे। 12 पास भी डायरेक्ट इंटर। ससुर 12 में पास होई, पैसा देख पास होई गए। तब यहाँ का करे आई है? का पैसा लेवे? विदाई उदाई ना मिले। काहे विदा? गरीब आदमी खाए बिन मरत है, तू विदाई लेबे? तबई नाश्तवा दे, काम है चप्पल कतरी। अरे नाही, चप्पल कतरी है, तू का जाना, माछी लगता। चला हम खा लेबे। विदाई उदाई हमसे मत मांगा, मामी वामी जितना दे दिए खुश रह बेटवा, बुढ़ापा लोग से विदाई नहीं लेवा जाए। तबई तो यार सरवा मेहमान के भीड़ लगी रहत घरवा में, इतना भीड़ लगेला, लगत तो वही है का। तो बताओ हाल चाल ठीक बा? सब ठीक बा। देखा तो ता चप्पल कतरी माछी लगत है, हाँ। अरे, अरे, राज, राज दे। हाँ, पौआ 1200 तो मामूली बात मत समझ, फ्रिज में नहीं, नहीं। अरे यार, सुबेरे टाइम नाश्ता कर ले। अब तू मतलब कब जात है? चला वहाँ छोड़े आई। अरे तो वहाँ जा, मैं तब से जल्दी जाना है, भेजा है अभी ना। अरे जा पढ़ाई उढ़ाई के बाद जैसे 12 पैसा दे के पास हो गया, वैसे 10 पैसा दे के पास हो गया। हाँ, ये ऐसा मत करा बेटवा। तब मामी पहले वहाँ, तबीयत उबियत कैसे रहा मामी के? अरे मामी की तबीयत भी ठीक बा, तू मम्मी कस पूछत है बार बार? तब तो आप पूछी, तू बुढ़ान बनाई, विदाइयन देबे। अरे बेटवा, आजकल जमाना चला गया बेटा। इतना देखा, इतना विदाई, विदाइयो कहीं ले है, खायो भरे का। ए, तू सुबेरा नाश्ता करे तू आपन हाँ, इधर, इधर के। तब मामा, ई आपन चप्पल कतरी, बेटवा, दा, दा। तू आपन नाश्ता करे, लाई ले आपन तो है, नींबू गिलास, पिए आपन। मामी कहाँ गई? मामी कहाँ गई? मामी से दोस्ती नहीं करो ती तरह जैसन जवान लड़कियन से। तू बुढ़ापा का करबे? अरे बुढ़ापा मत करे। हम आवा मामी से मिले तो मामी कन्नी कहाँ चली गई। अरे बेटवा, रुका, रुका, रुका। नहीं, अब जात है, समझे? यहाँ हम खाली ना ही तोड़ गई है। हाँ, तब पढ़ाई उढ़ाई लौटे नहीं आया, बताओ था ज्ञान। अगले दिन जरूर आए। ऐसे भेज देबे, यानी नहीं का तो के? अरे, तो ये भेजे रे। दा विदाई सिदाई रखे हो बदा। अरे, वो ना एक लड़किया भेजे रे। विदाई सिदाई रखे हो बा। एक लड़किया भेजे रे, उज्जर, ऐसे रुमाली ऐसे पहिरे रहा। ऑटोइये से तो जात रहा, मिला नहीं क्या उससे? का करी तो से? अरे, तो बैठा के लेके उतरे घरे हमारे। इतना परेशानी झेले हमारे। आओ यार बहने। विदाई, विदाई नहीं चला। No, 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 no. चला तो चला, छोड़े आई। तू विदाई मत दे, मामी के दे दे। ई का करे आई है? ई नहीं, जैसे कहते ही मामी से मिलाई दे मैं। तू काहे कि मामी के ऊपर बहुत अत्याचार कर चुका है। कहाँ अत्याचारी? अब हमें कराई दे, अब हमें कराई दे। नहीं तो है, कहाँ कराई दे भाई? चला तो छोड़े आई, मामी अब गइन काम धंधा करे, अब जाथिन पढ़ावे। नहीं, जब तक हम मामी से मिलब ना, तब तक हम जाब नहीं। जा, ना जाबे ना? नहीं। दुअरवा खड़ा रहा। आदमी बहुत आवत है, भिखारी तो बकाए जाए के दिन आई है। दुअरवा खड़ा रहा, हम रात गेट उटकाए है। सही में पगलन का गाँव है, सरावा। हेलो मम्मी, कन्नी कहाँ भेज दे है, मामा मामी मिलाए न देते हैं। का करी ये देख। अरे बेटवा, मामी से मिल ले। ए बेटवा, मामी से मिल ले। अब का मिले? अरे वाह, आई गइन पढ़ाई के। आवा, आवा, 12 बजे छुट्टी होगी, आवा।